कहो हे भाई, ई बतावा, हमसे पूछे रहा, कैसे मटिया पूरा गिरवा लेता है? फोन तो करे रहे भैया, हम कहे रहे, बताए रहे तोका कि माटी गिरई वाला बटे। फोन करे अबई, उनका कहन के अबई खाली है, बाद में हमका माटी ओटी ना मिले, बरसात आ जाए तब कैसे हम पटवाऊ, पटवा देते ही हम, फिर जब अपन नपाई ई जाए। ना, हमसे एक अखरवा पूछ लेता कि हाँ भइवा, हम माटी गिरावत ही है, अबे बटा ना हमार तोहार, अब जौन बा पेड़ा कुल आगे बढ़ के लगाए लिहे है, हाँ, एक आखर पूछे होता हमसे, तो हमहू समझ लेत अपने मालकिन से, एकरे बाद तब गिरवौता। बाद में फर्ज रहा कि नाहीं, का हमें बतावा? अरे, कहा तई तो एक दाई घरे तोहरे बताए रहे, अब माटी गिरत बाटे, खेते में से खनात बाटे, तो घरे बताए रहा, हमसे तो ना बताया ना, हमसे बतावे ले आया रहा ना, पूरा माटी गिरवाई लेता है, हम गिरे नहीं दे माटी पहले काम, अब बंद कराओ। जैसे माटी गिरा बंद ना होए, माटी काहे के ना बंद होए? हम अपने में ना गिरे देब ना, कहो राम बिना नापे हम गिरे देब। हियाँ सुनो तक कहो राम को तू बढ़ा चला जाता है, आज तू माटी पाट ले, बिहान तू नहीं खोद के जौन बात तू जोड़ ले पूरा, ई कैसे होए? हम ना आवे देब। ट्रैक्टर फोन करो, बंद कराई। माटी पटाई जाए तब जेसीबी बंद करावा, हम ना जाए तो। माटी पटाई जाए, बटाई जाए, अब हम ना रोक पाऊ। काहे के? हम अब हम पूरा माटी पटवाई के रहबे। अब हम माटी हम पटावे जानत रहे, हम काहे ना पटाए? तहू पटवाए ले, हम तोका रोके है क्या? तू पटवौता काहे ना? नाही, हम ऐसा ना करब ना, पहले हमार तोहार बंटवारा हो जाए, हियाँ सोता केकरे बात है। माटी पटाए के बाद बंटवारा हो जाए, कुछ नहीं। देखा, हमार मूड खराब बा, पहला काम। और हो जाए हमसे तोहसे लफड़ा, बहुत करेर हो जाए। देखा, तू बहुत फालतू बोलत है। कतल हो जाए, वो आए 100 नंबरवा। 100 नंबर आवे चाहे 50 नंबर आवे, हम माटी गिरे दे, समझ ले। आवत रोका पहले ओका। रोका, पहले 10 जने गोलियाओ, पंचायत हो जाए, ओकर बाद। ट्रैक्टर हम गिरे न दे भाई, पहले काम इनका रोकवावा। तू कहा तही रोकवा दे इनका, रोकवा दे। रुक नहीं सकत, माटी हम बहुत मेहनत से नहीं रोकवावा ना तो बहुत बुरा हो जाए। मिलत नहीं रहा कि तो बरसात मिले चाहे मिले, बहुत बुरा हो जाए, बता देता ही। कुछ ना बुरा हो। नहीं गिरा दे, हम गिरे न दे। गिरे कैसे नहीं देबे, हम खड़ा ही। खड़ा है कितना हो, ओकर को। ना पहले काम करो को। ये बिना गिरे माटी रुके ना, जब पूरा गिर जाए, बराबर हो जाए, तब तू अपन बांट ले। ऐसे कैसे बांट लेबे यार? काहे हम माटी गिरे न देब? चाहे लेखपाल बोलवा लिया, चाहे गांव के 10 मने बोलाई के वो उनका बंद करा दे। कहा था अब ना बंद पाए हो, कहते जाते ही चला जा, बुरा हो जाए, बुरा हो जाए, बता देता है। तो ये चला जा, हट बुरा हो जाए, हम ठीक खाए ना, बता देता है। बहुत हम रुका, फिर हम आवा, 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 आवा। कहा था तू ऐसा ना मानबा, ऐसा ना मानबा, ऐसा ना मानबा, ऐसा ना मानबा। ठीक गोजी, कहा था गोजी चल जाए। सारे, मार दे फरसत हम। अरे, अरे बाबा रे। अरे तो मार, हमरा तो है, हम कहा तही तो है हम कहा तही भावा। अरे मोरी माई रे। कहा तही हम माटी में गिरे दे, बता देता ही। ये देखा, ताकत बाहर देखा है। पता मनबा, यस, यस न मनबा। गिर, गिर। अरे मोरी माई रे, अरे पताई रे। का पगला रे? छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे, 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 मोरी माई रे। पगला रे। अरे मोरी माई रे। इनका हम बता दिया था, इनका हरक ले। ए, मानत ना है, पूरी माटी बचावत है। तोहका हम, अबे ना, रुको। ए, ससुर, कुछ न दे, साला।